आज हम मरि जाबै दादा, आज हम जियरा दइ देबै आपन। अरे हे बड़की जिज्जी, अरे ई का करे जात हो? अरे ये बहुरिया, नीचे आ जाओ। आज हम ना अइबै दादा, यहीं से कूद के आपन जियरा हम दइ देबै। अरे बड़की अम्मा, कवन अस विपत तोहरे ऊपर आइ गए दादा? अरे ये मोटका जिज्जी, तुहैं कुछ होइ जाई दादा तो हम सब का करबै? केसे बैठ के बतुआबै हम सभे? अरे बड़की जिज्जी, नीचे चली आओ, हमार कहा मानो बड़की जिज्जी। अरे हमार बहिनी ललका, अब हम ना सहबै एतना जुलुम दादा। या बहिनी, एक जने तपई तो एक जने दादा, घरा के घरा हम्मै तपत है। अब हम कूद के आपन जियरा दइ देबै दादा, इन्हें सबका हम जेले के रोटी खवाए के तब छोड़ब। ये गाँव के परधान भैया, सुन लियो दादा, अब हम जाइत है कूदे, नहीं तो बाद में सब हम्मै कहो कि मोटकिन खराब रही। आखिर बताओ तुहैं का भवा है? अरे बूढ़ा, तहरे कुल करामतवा हुए दादा, और तुही नाई जनितिउ का करिउ है। उतरि आओ भतार काटो निचवा, उतरि आओ। बताओ बहिनी, इन्हें हम कौने चीज की कमी राखे हन दादा? पसेरी भर घुइया है हमरे अखियाँ, पसेरी भर कांद खोदे रखे हन, आलू है हमरे, टमाटर है दादा, इन्हें कौने चीज की तकलीफ है, या कूदे मरी जात हिन। अरे बूढ़ा, यही कुल तो हम्मे दियबई करबो, और तो कुल अपने बिटिया के लदाए दियत हियो, और हम्मे खत्ती कांद रखे हइन, घुइया रखे हइन, आलू रखे हइन। अच्छा भतार काटो, तुहैं वही खला है दादा, जौन अपने बिटिया खत्ती हम ले आयन, वही तुहैं खला है। अरे उतरि आओ मोटका, उतरि आओ। हम ना उतरब बूढ़ा, तू चाहे गाड़ी से घोड़ा कइ डरबो तौ का से। अब देख लियो बहिनी ललका तुही। अरे दादा, हम अपने बिटिया के बियाह ठाने हन, कर्जा कुआं में लइके दादा हम इधर उधर से चीज जेवर बनवाइत है। अब ये मोटका देखो कैसे कचाहिन किहा हिन। अब इनके मतलब है बहिनी, हम अपने पूत बिटिया के कुछ ना दी दादा। बताओ हम काव लइके वहका विदा कइ देबै? आई छोड़ो आजी, ये सब छोड़ो दादा, अब बड़की जिज्जी हमार कूद परी ही दादा, छदा पैसी। ये गिर गए भतार काटी दादा, गिर गए। अभी सुख से बिहाव न होई दी। दादा, केउ बचाई लियो हम्मे। आहा। अरे दादा, ये केउ जियरा क सहारा बनी जाओ। अरे भौजी गिर गई दादा, गिर गई, अब सबका मरवाए डरिहैं दादा रे। ये क्या हो गाँव वाले? अरे वो गाँव वालो, अरे जल्दी से बचाओ यका मोटकी का दादा। अरे भैया, केउ सुन लियो हमार पुकरिया दादा, मोटकी बेहोश होइ गई दादा ई। अरे हमार बड़की जिज्जी, अरे दादा, तू हमें छोड़ के चली जा, हम तो बारे सपनवा देखत रहे दादा। अरे दादा, ये हाँ। अरे वो बड़किया बप्पा, अरे बड़की अम्मा कूद परिन छता पैसी। अरे हे मोटकी, अरे दादा हमार प्राण आधार रहिउ दादा ई। अरे हमें छोड़ के कहाँ जात हिउ मोटका? अरे दादा हमरे दुई रोटी के सहारा केउ ना रह जाई। अच्छा हिया बड़के बप्पा, अब रोइब धोइब बंद करो, बड़की अम्मा का नीचे उतारो दादा। दे मोटकी हथवा, दे रे, तोहे उतारी जल्दी, दे मोटकी हथवा। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, हथवा पकड़ा बड़के भैया का। क्या दादा मरी गया। करौती ना भतार काटो, हथवा पकड़ाओ। आइ गे मेहरारू गुलाम बन के, आइ गे। पकड़ाओ हथवा, आइ गे पकड़े वह दे हाथ। पकड़ाओ रे मोटकी हथवा, पकड़ाओ, जल्दी उतरो दादा नीचवा, चली सुई दवाई कराई लेके आई तहार। ये बड़के बप्पा थोड़े धरिया करो तो बड़की अम्मा हथवा पकड़ पइहैं तहार। मोटका, हे मोटका, अखिया खोलो मोटका। 21 रुपया तिलक चढ़ावे के है, नहीं तो अब से हम फिर कूद परबे। आओ भतार काटो, कूदो चाहे उखड़ी परो, अब से हम बिहावे ना करबे तोहरे जाति। एक बात कानी खोल के सुन लियो बनवारी, कि तो तू रहबो ये घर में कि तो हम रहबे। यका भतारी काटी के हमरे आँखी के सामने से लइके चला जाओ, नहीं तो आज हम जाओ फांसी लगाई लेबे।